गोझियवा तो भैया बहुत बढ़िया बनी बा हमरे किया। अरे तो बनाए के बा गुड्डा पीटइ। चला जगोड़ाई गुड्डा पीटइ। जगोड़ाई गुड्डा पीटइ। चला जगोड़ाई गुड्डा पीटइ। ई कौन? मुत्ताब कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अरे पकड़ सारे पिक्चर भाई। अरे माई हो, अरे माई हो। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चरिया तो वहीं बाकी ही बा। आगे वीडियो भैया बहुत ही मजेदार हुए वाला बा। लेकिन ए भैया, आगे वीडियो देखे से पहिले जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो चैनल का भैया सब्सक्राइब करके बेल आइकन दबाइ लिया जा। हाँ यार, बहुत जने यहाँ जे चैनल नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा लइ लिया थे। तो भैया, जे चैनलवा ना सब्सक्राइब किए हुआ तो भाग वीडियो नीचे वाला ललकी बटनिया दबा के चैनल सब्सक्राइब कर लिया जा, ओकरी बाद में घंटियो दबाई दिया जा। भैया, हमहू के यार सपोर्ट करा तोहरे सब यार, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत भैया। और यही लागे भैया, वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। हाँ, ओकरी बाद में चला वीडियो देखा आगे। अब पूरा भैया वीडियो देखा पूरा लास्ट तक, तब मजा आए। हाँ, बीचे में छोड़ देवा तो मजा वजा ना आए। नमस्कार भैया, अरे आओ बनवारी काका एंड फैमिली के वारी से भैया नाग पंचमी का आप सबका बहुत बहुत बधाई। अरे भैया, बैठ के गोझिया ओझिया खात हा का? ऊ का बा हो? ऊ प्लेटवा में का बा? पकौड़ी या का? तोहरा सब तो भैया आराम से बैठ के खात हा यार, नीक नीक गोझिया, पकौड़ी, गुलगुला। हियाँ हमरे घरे के मेहरारू अहीं, दुइनो बहिन सबेरे से छौंका भूजब लगाए हैं, लेकिन अबहीं तक कौनो आइटम तैयार नहीं किहिन। अरे पड़ाइन, ए पड़ाइन, चुलबुला के माई, अरे कहाँ गइस रे? अरे कुछ पकौड़ी सकौड़ी बनी कि ना रे अबहीं? ओ जीजा, दीदी ना है, घुघुरी चढ़ावे गए हैं। अच्छा, घुघुरी चढ़ावे गए बा मोटकी। अरे तो सड़वाइन कुछ पकौड़ी उकौड़ी छानियो कि ना अबहीं? हाँ जीजा, छान ले आई, पकौड़ी छानत है और ये प्याजिया वाली छान ले आई, ये आलू ये वाली छानत है। अरे तो जवन छाने हुआ लावा खाई, नाहीं सेराय फेराय जाए तो खाए मजा ना आए। अरे जीजा, दीदी तो मिनहा कह के गए हैं, कहिन कि अब बिना चढ़ाए कुछ खाए नाहीं ना। बस अउतिन होइहैं दीदी, आवे दी अब खाया। अब देखा ये मोटकऊ कब चढ़ौना चढ़ाए के आवे, तब जाके यार कहूँ खाए के मिले। तोहरे सब तो भैया मजे से खात हा बैठ के। अच्छा भैया हो, जौन गोझियवा खात हा, वो खोक बनाए हा हो कि सूजी के? कमेंट करके बता दे तो भैया हो। जय शिव शंकर, माथा लगे ना कंकर। अरे आई गे रे, आई गे रे चुलबुला के माई। अरे या पड़ाइन, दिना भाई पूजे पाठ करबू? अरे लावा जौन कुछ बनाए हुआ लावा खाई वाई। ये चुलबुला के माई, अरे सुबेरे से कुछ खाए पिए ना ही रे। लाओ जल्दी से खाई, बहुत तेज भूख लाग गया। तोहरे मनई के, तोहरे यस मनई तो हम कहूँ देखबे नाहीं करेन। तोहरे एक मिनट की दांत ठंडुकई नाहीं ना। देवी देवता चढ़ाई वढ़ाई ना, इनका देख के बस हो रहा बैठ के। अच्छा, अब चढ़ाए आए, लाओ जल्दी पकौड़ी वकौड़ी लाओ, नहीं सेराय जाए तो मजा ना आए। आगी लागे तोहरे पकौड़ी सकौड़ी मा, बरी जाए। हम पहले आब गरम गरम तोही ते पकौड़ी, पोड़ा पकौड़ी खवासा है। हम छाने कह दिया तो नानी मर जाई है। कहे कि हम घुघुरी चढ़ावे जात हई, जाए अकात घाम निखरवा लियो बहिनी के साथे। तो अपन ना सुनाई पड़ा, बैठा है यहीं आराम से। अरे चुलबुला के माई, कब कहिस रे? हम तो सुनबे नाहीं करेन। का सुनाई पड़े तुहे? कामे के तो तोहर करवे बहिर हो जाए। बस खाए चाही गरम गरम पकौड़ी अब जाए। बैठ के ऑर्डर लगावे का है और कौनो काम तो बाय नहीं। अरे पड़ाइन, तुहू ती तो हर एक दिन इतना गुस्सा करती है। गुस्सा न करी का, तोहर आरती उतारी? वही लायक तो कमाई करत है। अरे चुलबुला के माई, लाव जौन कुछ बना हुए, बहुत तेज भूख लागी बा, वहीं जाए बा गुड़ई गुड्डा पीटे, ओकरी बाद कबड्डी खेले जाए बा। हाँ, खाना पीना ना खाब तो का वैसे कबड्डी खेले? अरे यहीं जंगरई ना रहे तो भैया कैसे कबड्डी होए, हाँ बतावा? हार न जा भैया, बतावा, हार जा तो ससुर बेइज्जती होइ जाए कि बनवारी पांड़े हार गए कबड्डी में। हाँ यार, 20 साल से जीतत आवत है कबड्डी। हाँ, हमरे गाँव में होत कबड्डी पंचमी के दिन, और 20 साल से भाई लगातार रिकॉर्ड बनाए ही जीते का। करे धरे कुछ ना, बस यह गुल्ली डंडा और कबड्डी खेला। अरे सढ़वाइन, अरे लावा जवन कुछ बना हुए खाई, नहीं तो ई मोटकी के बातिन से हमार पेट भर जाए। नामू, नामू, गोझियावा तो भैया बहुत बढ़िया बनी बा हमरे किया। अरे तो बनाए के बा, केकरे हाथवा से बनी बा? का रे चुलबुला के माई, तै बनाए है कि सढ़वाइन? हाँ, दोनों जनी हमारे से मिलाए बनावे का है। माने के परे चुलबुला के माई, गोझिया तो एक नंबर के बनाए अहिस। आज भाई जिंदगी में पहली बारी मोटकी कुछ नीक खाना बनाए बा, नीक गोझिया बनाए बा। तोहरे सब खाबा हो भैया, ललचात है का? हाँ, हमार गोझिया देख के ललचात है ना? हाँ, लार चुआवत है, जानत हई, खाए को आ जा भैया। हाँ भैया, बहिनी लोग, जेका जेका गोझिया पकौड़ी खाए को जल्दी जल्दी आ जा हमरे घरे, सबकी दाईं मिले हियाँ, बहुत पराग रखे है यहाँ। भाई खूब हचक के पेट भर के खाब, तब्बे देही में ताकत आए, तब्बे कबड्डी में जीतब। जीजा, चटनिया लिए खोई तो नहीं लिया, वो नीचे बा जीजा, प्लेटवा में। अरे चटनिया लिया सब खाब, पकौड़ियो खाब, गोझियो खाब, सब खाब। हाँ, तू चिंता मत करा। भैया, पेट भर के अघाय खाइ लेहेन ना, चलत हई भाई गुड़ई गुड्डा पीटे। अबहीं कबड्डियो खेले जाई बा यार। हाँ तो भैया लास्ट तक बना रहे हमरे साथे, आगे वीडियो में भैया और मजा आवे वाला बा मस्त। तो भैया पूरा वीडियो देखा जाए। चल यार अब सुखिया उखिया गँव के दुइ चार लौंडा के बुलाई, चली गुड़ई गुड्डा पीटी। हाँ भैया कुछ चाउर पिसान वही मिल जाए। चल जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा लइके। अरे सारे चुंगुआ पुंगुआ तन्हनो सारे गोहरावा, सारे का हियाँ सिनेमा देखे के ताईं तुमका बुलाए ही। गोहरावा सारे को पे। क्या तनी तेज से बोलता हूँ सारे। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। अरे चला जा गुड़ई गुड्डा लइके। चला जा गुड़ई गुड्डा लइके। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा लइके। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा लइके। अरे चला गुड़ई गुड्डा लइके। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। तन्हन के मुँह तो अजिए नहीं निकरत बिया सारे। कावे घर तोर माई वाई गोझिया ओझिया नहीं खवाइन का? अरे बनवारी भैया गोहरावा हो, वहीं कबड्डियो खेले जाई बा, जल्दी करा। सब गदहरे सारे जल्दी जल्दी तेज से तेज से गोहरावा खूब तेज से। चला जा गुड़ई गुड्डा लइके। हाँ, सारे किचिर पिचिर पता नहीं कैसे बोलत हा। सारे जैसे कार्बन जम गया बा सारे गटइया में तोहन के। अरे चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा लइके। अरे आवा भैया गुड़ई गुड्डा पीटाई। चला भैया गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। चला जा गुड़ई गुड्डा पीटाई। ई कौन म्यूजिक आ रे? अबे सारे लुटान के नाती, ई कौन मेल गोहरावत है रे? सारे मुँह में गोझिया वोझिया भरे है इसका? अरे, सही सही गोहरा। अच्छा गुड़ई गुड्डा लइके। चल जा गुड़ई गुड्डा लइके। जा गुड़ई गुड्डा पीटा। चला जा भैया गुड़ई गुड्डा पीटा। चला जा, चला जा, चला जा गुड़ई गुड्डा पीटा। चला भैया, गुड़ई गुड्डा तो पीट लिहन। अरे बनवारी भैया, अरे गुड़ई गुड्डा पीट लिहा भैया, चला हो अब कबड्डिया खेल आई, चला। हुआँ गउँवा के मनई लखत होइहैं राजू अपने सबका। ए काका, हमसे कबड्डी खेलबा हमसे? का कहिस बे? कबड्डी खेलबा सारे तू हमसे? सारे भुटुन्नी ऐसा हमसे कबड्डी खेले चला, हाँ? ए काका, चैलेंज है, हमसे जीत ना पावे जाने। चाहे हर बद्दी लगा लिया 500-500 के। अरे हो भाई बनवारी, देखत हो, ई सार आजकल के लवंडा तुहसे हो चैलेंज लगावता है, हर बद्दी लगावता है, बतावा। 500 के हर बद्दी सारे कहत हा, पैसा वैसा रखे हा कि वैसे? अरे काका, पैसा हमरे सब बचाए रखे गुल्लक में। हाँ काका, चला, होई जाए कबड्डी। भैया, ई तो बढ़िया चांस बा हो, 500 रुपया कमाई का, त्योहारी भी यार खर्चा मिल जाए, 500 रुपया मजा आई जाए। चल बे, तोर चैलेंज हमें मंजूर बा। चल, अपन टीम बनाओ और हम गांव का और मनई बना लिया था, छेदी उदी काका। चल, हो जाए कबड्डी के मुकाबला। हाँ, हाँ, चलो, हो जाए मुकाबला, कबड्डी हो जाए। चला, अब शुरू करा कबड्डी का, देखा था। चला, के पहले पढ़ाए आए? पहले आवा, तोहरे सब आवा। जाओ छेदी काका, पहले तू पढ़ाए का आवा। हाँ, बूढ़ पुरानी आदमी हुआ राजू, एक्सपीरियंस आए तुम्हें 80 साल के, जा पढ़ाए का आवा। अब मार के आया, दो चार मिलेगा। अरे बनवारी बेटवा, चिंता ना कर राजू, 80 साल का एक्सपीरियंस बा भाई। देखा, 500 रुपया के सवाल है, जीत जावा जाए। जय हनुमान। बुढ़वा सार डरात बा का? गदहरवन से देखत हा, हनुमान चालीसा पढ़त बा सार। कबड्डी, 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 कबड्डी। पकड़ ले, पकड़ ले, छोड़े ना, सार छोड़। अरे छोड़ा, छोड़ा राजू, अरे ससुए तोड़ दे है, ये अब का पकड़े, छोड़ भैया। ए, सार बुढ़वा मर गया। जाबे कल वत्ते पढ़ाए का। और मत्थाप कबड्डी, कबड्डी, तोहरे अगुवाई तूरब हड्डी, हुर मत्थाप कबड्डी, कबड्डी, अगुवाई तूरब हड्डी। अरे पकड़ सारे पकड़। अरे यार मार लगे का। मत्थाप कबड्डी, कबड्डी, तोहरे अगुवाई तूरब हड्डी। ई सरासर बेईमानी है। ई सार लुटौना जानबूझ के सार मारा। के बेटवा सार वहरी बा तो सही सार जानबूझ के मारा है। अरे बनवारी भैया चिंता ना कर, जब तक हम हई राजू, अब्बे देखा एक दाम सारेन का कुल का उठाए लाउब। अरे जा यार सुखिया, बस तोहरे जान लिया सहारा बा बे। मुत्ताब कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अरे पकड़ सारे चढ़ भाई। अरे माई हो, अरे माई हो, बचावा बनवारी भैया। अरे छोड़ा रे सारे के दारवा, अरे सारे मरी जाब, हलतवा हटावा। ए सार, यहाँ सुखियो मर गया यार, हार तो न जाब। हाँ काका, तुहिन बचाव। हम जात ही पढ़ावे। और मुत्ताब कबड्डी, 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 कबड्डी। अरे यार, मार आवे के रहा। रुकी जा सारे, हम आवत है अब, सब सारे इनका एक्के दाम उठाए लाओ सारे मुद्दा फाड़ के। हुरमुत्ताब कबड्डी कबड्डी, तोहरे गवाई तूरब हड्डी, हुरमुत्ताब कबड्डी। अबे कलुआ पकड़ सारे। कबड्डी, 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 कबड्डी। बनवारी का पकड़। कबड्डी, कबड्डी। हाँ, पकड़ ले, झाड़ दे। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।